करत आ हो? हाँ, हम तो ठीक ही, आपन बतावा। कैसे बतलावत अरे? हम चाहे जैसी बतलाई, तोसी का मतलब है? अरे क्यों वहाँ कैसी बतलाते यार? चाहे जैसी बतलाई, तोसी मतलब कुछ हो बतावा। अच्छा, हमसे मतलब ही ना यार कुछ। तोसी मतलब ना आया है। हम चाहे ले, अच्छा, पकड़ा मोबाइल, ले बतला खूब, खाना पीना खाई लू। हाँ, तो ऐसे हाँ, हम जात ही बाजार हम। हाँ, बतला तो है ना, हाँ, बतला खूब, बतलाई ले तू। अरे नहीं, का मैं यार, मारे मेहररुआ बतलात। भैया जयराम जी की। अरे आवत है, बता। अरे भैया जयराम जी की, कहा थे? जयराम भैया, जयराम, जयराम। का हाल चाल है भैया? भैया? सब भले है, तबीयत पानी उनी? हाँ, सब भले। अरे यार भैया, एक ही बात तोहे बतवाइए रहे हम। का बात है भैया? अरे यार, तनी अपने मेहरुआ ध्यान देवा करे यार, हम तीन तीन ठे यार बॉयफ्रेंड पटाए हैं। नहीं। रतिया में भैया आवत हिन। नहीं यार भैया, कहाँ रात सोवत वोवत रात, कहाँ हमें नाहीं समझ में आवत। जाए यार भैया। अरे तोहरे पीछे तोहार मेहरारू रंगरलिया मनावत है, ओकरे एक दुई ना, तीन तीन बॉयफ्रेंड हैं। अब मुला भैया बता दे तो अब हम ध्यान ओकर रखे रहबे हम। हाँ भैया, अब हम ध्यान रखे रहब भैया। मेहरारू के जात होत हिन, बड़ी नकटी होत हिन। ठीक है भैया, हम चला, ठीक है, हम चलते हैं भैया, हम ध्यान अब रखे रहब, हाँ, एक, हाँ, अब हम बिल्कुल, बिल्कुल भैया, बिल्कुल, बिल्कुल, ध्यान दिया, चला। ठीक है। जयराम जी की। कहो, का करती हो? कुछ ना, गेम खेलत रहे। हमका एक जने मिले रहन बाबा। कहन दुन्नो पानी चला जाता, गंगा नहा लेता, जौन मानता तोहार सबका है, पूरा हो जाए। हम तो कब्बे सोचत रहे, चला तो चली फिर नहाए ले फिर। तैयार हो, चला। तो ले ले, लोटा ले ले, फूल ले ले, तो चली फिर, हाँ? हाँ, चला नहा वहा, जल्दी तैयार हो। चला, ठीक है। कहा तही, चला गंगा माई यहीं है, चला यहीं नहा लीन जाए। ये गंगा माई में लिया के आई है, ऐसे लगा जैसे कोनो गड़हा उड़हा। अरे गड़हा न, गंगा माई यहीं ने। हाँ, हमें तो नाहीं लागत है। आवा, यहीं कपड़ा रख दे। इतना झांखर बा, इतना ओदू बबुर अबुर बा। अरे बबुर ऐसे रहत, गंगा माई ऐसे आवत हिन। हाँ, चला नहा ले। हाँ, आवा, कपड़ा उपड़ा रख दे। लखा हम बुड़ी बुड़ी ना, अरे इतना नहीं, पानी बुड़बू ना, गंगा माई है ने। बुड़ जाती हूँ, वहीं जाओ, वहीं जाओ। बस नहाए ला, एकरे आगे जिन जा, हाँ? हाँ। पानी बहुत मस्त है। अरे तो गंगा माई के पानी है, पानी एकदम साफ रहा था ना। ए गंगा माई, अगर हमार आदमी आन्हर होइ जाए ना, तो ओकर पियरी चढ़ाउब, कराही चढ़ाउब, हे गंगा माई। अरे यार, ई माँ मेहरू का मनावत है यार, हमका आन्हर होए खातिर मनावत है क्या ई? हाँ? हे बिटिया, हम गंगा माई बोलत ही, तोरे तपस्या से हम खुश ही। जाए के अपने आदमी के खाना पानी बनावा, एक महीने खियावा, एक महीने में तार मनसेधू आन्हर होइ जाए। जय हो गंगा माई। चला हो, चला खाना वाना निकाला, खाए ओए ले। हाँ? हमहू बहुत थक गई है। कहीं आवा, हम जल्दी बैठे, अब तू लियावा खाना वाना लियावा, खाई ले या। हाँ, बैठा, खाना ही ना, सब कुछ लिया, काजू, बादाम, दूध, सब लेके आओ, बैठा रहा। सब ले, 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 हाँ, सब लिया, खियावत है। लेके आओ। जल्दी जल्दी खाना वाना खिया दी, गंगा माई दीन है आशीर्वाद के जहन सहीन होइ जाए। ला, खा। अरे यार, खाना वाना लिया तो दे दो, हाँ? और का? कब्बे से हम ये सोचत रहे। यार, आज बहुत यार तू खुश है, हाँ? का करी ना खुशी रही, आज हम जब नहाए के आई ना, तब से का जानी काहे हम बहुत खुश है, सही में। जल्दी, हाँ, खा, जल्दी खुशी खुशी खा। आ जब से आई ही, तब से हम खुशी न ते ही ना देखत है। हाँ यार, आज हम सोच रहे यार, हाँ, जल्दी खा। खुशी है यार आज। का करी, हरदम दुखी रही, जब से नहाई के आई तब से हमरे खुशी के मारा एकदम लावा कि ना एकदम फूटत है, और गंगा माई लगा सुन ले हैं ने। हाँ, गंगा माई सुन ले हैं। हाँ यार, खनवा बहुत बढ़िया बनाया है यार तू। हाँ, खनवा सही बना। बहुत अच्छा लागत है खनवा आज। खाई ले, हाँ? हाँ, वो खनवा खाई ले हैं। अब ले जाए कर रखी आवा। बड़ी जल्दी खाई ले, हाँ, खुशी के मारा। आज इतना बढ़िया खाना आज बनाए रहू ना, जान ले आज पेट भर के खाए। चला, ठीक। कहा था यार, आज यार खनवा खाए तो हमरे आँखी धूमिल धूमिल काहे दिखात है यार? लागत है गंगा माई से जौन मांगे रहे सही होत बा का? का कहती है? बताई न, कुछ ना कहत ही, चली ना होई कोनो डॉक्टर के दिखाई दी का? हाँ यार, हमका कुछ धूमिल धूमिल दिखाता है यार, खनवा खाता खाते ही मान हमका। अच्छा, चला ठीक है, खनवा रखे आई तब आई ना। जा रखे आओ, रखे आओ। हना ला चनवा चबाई ले, आ उहे सथवा रच रच गुड़व खाई ले है, जहिया कुछ ताकत ओगत होई जाए। ई का टोवत है? अरे कहाँ रखे यहाँ? चनवा सामनवा धरे। अरे यार, तू यार इतना हमार सेवा कर दे, हमारे देहिया में इतना ताकत आ जाता है, हमार सेवा तो बहुत करती है। ले जाओ, चनवा चबाई ली। हाँ। कहाँ रखे यहाँ? आ कावा सामानवा त बा? अरे, त हमका देखात नाई बा, हमरे आँखिए से नाई देखात बा। अरे मोरी माई, हमई लागत है सबके रतौनी पकड़त है, तोहरे दिनौनी पकड़त बा का? दिनई में कहाँ रखे है? देखाओ, कहाँ बाटे? हम देखत ही नाई मिलत बाटे। लागत है गंगा माई हमार सुन लिहिन का। का कहत यह? कुछ ना, चनवा चबा कहत। कहाँ बा? आ सामानवा बा, आ चबा। अच्छा, चना आटे? हाँ, गुड़ो खाइ लिहा रच रच। अरे, तो भेज दे का? भूजा चना है, कैसे भेज दे? तोका हम कह रहे भेवै कह रहे, तू भूजा चना लिया आया। अरे, हम तो हमही अपने के पागल समझत है, लेकिन तू तो हमहू से ज्यादा पागल है। भूजा चना है, ये सोचत हम भेज ले। ये कौन गुड़ आटे? अरे गुड़ या का गई रहे हम चीनी गुड़ बनवै का? इतना चपकत बा दतवा में हमरे। हाँ तो चपके तो हइन गुड़ या तो चपकबै करे। ई गुड़ आटा ही? गुड़ या फेविक्विक ना होय चपक जात, गुड़ या खाई ले। कहत ही? हाँ। हम खाना पीना खाई ले ही। हाँ, वो तो देखते ही है। अब हम कहतू हम चलते ही सोवे, तुहू जा खाना खाई के तुहू सोई जा। हाँ। हाँ? हम कहीं बिछा दे, हम चले सोवे अब। ठीक है, यहीं सोबे ना? हाँ, यहीं सो जाबे, ठीक है, हाँ। सोई जा, सबेर होए तब बताया जैसे रहा। ठीक है, ठीक है। हाँ। एना सब लेहे जा। अब ना चबाबे? ना, हम ना चबाबे। चलो, ठीक है। आज देखी त आज हम एक्टिंग करे ही, देखी त हमरे घर मतलब कौन कौन आवत है, हमरे मेहरारू कौन केका बुलावत है आज। आज देखी सन आज पकड़ी त हम, उनका मालूम है मतलब इनके आन्हर होइ गया है। हाँ, आज हम देखी मतलब के आवत हैं, तब एका पता लागे। फिर चला हम सो जात ही हम, तो पता लागे के आवत है रात के। जवन सोचे रहे उ तो हमार कमवा होइन गया। अब फोनवा लगाई देखी ये सभे कहाँ है। हेलो, हे बताई, आज हम बहुत खुशी बाटी। जवन हम सोचे रहे ना, हुए होई कि हमार मनसेधुआ सही आन्हर होई गे बा। अब 12 बजे आई जाए, ठीक है? चलो ठीक है, रखी। देखी, एक फोन लगाई, का कहत है। हेलो, कहाँ हो? बताई, जवन सोचे रहे, उ सही होइ गया है, आज चला उबा का? ठीक है, कई बजे बताई? बताई, तू आई जा 10 बजे। ठीक है, 10 बजे अउबा पक्का ना? ठीक है। अब देखी तिसरके के लगे लगाई, वो का करता है। हेलो, केस बहुत कहर के बोलत है, ऐसे लागत जैसे दबान उबान है। बताई, तू आ जाउबा का? चला ठीक है, कई बताई ना, तू आ जा 2 बजे। चला ठीक है, रखत ही, टाइम नाई बा, वहीं केहू देख लेत कहीं कहाँ बतलात हैं, रखत ही, लेकिन आया जरूर पक्का, ठीक? हाँ, आ जाया। हमार मलवा बुलाए है, आज हमार पहले नंबर है, सारे जवन होई देखा जाए, मस्त करबै। इतना रात होत है, इनका कहे रहे आवे के, अबे तक अउबे नाई भएन, पता नाई का बात भई। बस होत, अरे, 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 आज सारे तुका मार डाउ सारे आज। मर गए सार, मरा रहा सारे। मार डाउ यही देखा सारे, अब कौन और आवत हैं, चलते बोल रहे, देखी तो आज। आज चलते ही ओकर आदमी अंधा होइ गया है, आज हमार काम होइ जाए। अब चलत बाटी, चलत ही ई तो अंधरा सोवत बाटे। अरे तो मार डाई, देख मिला सार और कोई आटा या। सारे मार डाल तो उनका सीधा करे, तुका सारे उल्टा मारा। मार डाल सारे, तो सारे मर गए सारे। हाँ, बोला रहा सारे, बोला रहा। तो सारेन एक मिले तो मार डाखी सार और आ गयो, पता नहीं कहाँ सारेन। स्वयं सारे मारे हैं, दम ऊ कह दे यहाँ सारे। जब से सुने ओकर मनसेधुआ आन्हर होइ गया, एकदम जीरा में गुजात बा, पहुँचते वहीं एकदम मारब लपक जाब। आन्हरा थिया सोवत बा, सारा काम होइ गया हमार। का बे? का कहे ससुर आई है, तू फूल लेके आई है, हाँ? कह के मिली फंसाए के रखे बाटे वो। तुम सारे गया सारे तुम, तीन जने तो होइ गया। अब देख, अब चलते ही सोवे, अब देखी सवेरे अब का होत है।